केहू गेहूं काटता, केहू बोझा बान्हता, एको हम बानी साला हमर गांड फाटता। एको ए पोकई बेटवा, ए, तो मार साले गेहूं काटा, गाना बजाना बंद कइ द्या, नाहीं तो एक्कै रापट मारब न, वहीं पोंक ही मारबा सरऊ। काट साले तो मार गेहूं। अरे पोकई बेटवा, रचिक आराम आराम काटा, नाहीं तो खुटिया न तोरे गंड़िया में घुस जाए साले, अम्मई बाबू करबा। सब केहू त कटनी ए राजा करत, हमर गेहूं त खेत में झरत। लेकिन देखा सारन के, हमरे गउँवा वाले लड़िका, सयान, बुढ़वा, बुढ़िया, अइसन गेहुआ कटाई काटत हैं, काट बान्ह के सारन घरा में रख लेत हैं, जना आन्ही पेले बा। लेकिन दुइ बेटवा हमरे हुए हैं, उनका सबे सारन के कामे क जिन कहा, अगर कामे क कहि देबे, नानी मर जाए। बोलाई सारन तब। पोकई, हे बेटवा पोकई, हियाँ आवत। जब सारन क आवाज गई होत ही। का है बाबू? का बेटवा, आज बड़ा जल्दी सुन लिहा हो। का भा बाबू, केथे बरे बुलाया है? बेटवा, यही बरे बुलाया है, आपन गेहुआ कटे कि वैसे सड़े? काहे न कटे बाबू, कटे तो। का बेटवा, गौना वाले काट लेहीं, का आपन परसाल कटे? बाबू, अपनउ कटे, बोलाओ पंडित साइत वाइत पूछा तब कटे। अरे नहीं तो गेहूं काटे के लिए पंडित साइत पूछबा? हंसिया उठावा, कायदे से चला जा गेहूं काटे। वो कहाँ गएन हो? बाटेन बाबू, उ घर में तो नहीं रहेन, वो नहीं आई पाएन है। कतौ सार खूंटन ना पेले गाँव कनमा अपने। हम ना जानी बाबू। का है बाबू? अरे महाराज, आई गया का हो? हाँ बाबू, का भा? माने गेहुआ कटे कैसे रहे? अरे बाबू, काहे न कटे? माने बेटवा, काटे जाबा? बाबू, भैया कहे ना, नहु चलाई तब तो जाबे। का हो, तू का कहत है? कहत का है बाबू, चला तू चला काटे चलत ही और का। माने साले हमार पटियैती करबा? पटियैती नाहीं करत ही बाबू, आवा चला। तो मार चला हंसिया उठावा और पूरा गेहूं आज काटा तो। चला चलत ही, तू आवा चला। चला हो तू। कि राह चलीला त टोकेला सोनार सैया। केहू गेहूं काटता, केहू बोझा बान्हता, एको हम बानी साला हमर गांड फाटता, एको हम बानी साला हमर गांड फाटता। घरे सूती उठी बैठी त बाबू डांटता, एको हम बानी साला हमर गांड फाटता। बाबू। का भो? देखत है भैया के, जितना काटत ना है ना, उससे ज्यादा गावत हैं। अगर हम गावे लागब ना, अब हाँ तो छातो तो छोड़ के भगबे। ए पोकई बेटवा, ए, तो मार साले गेहूं काटा, गाना बजाना बंद कर द्या, नाहीं तो एक्कै रापट मारब ना, वहीं पोंक ही मारबा सरऊ। काट साले तो मार गेहूं। ए बाबू हे, जौन तू चोम्मार छाता ओढ़ाए है ना, छाता ओढ़ाए के ऐसे बैठे रहा बस, नाहीं तो ई हंसियो कई मारब ना, गणिये बाइक उलट जाए बाबा है। अरे पोकई बेटवा, अबई हम तोहई मारई नाहीं चाहत ही, जानता अबे कटवाई बा गेहूं, नाहीं तो वहाँ जवन लात मारी लोथार के ना, उल्टे भगता सरऊ। अरे बाबू, हम तो सोचत ही, तू गलती से हमका छुई भर दे ना, हियाँ खेतों से निकल के हम चला जाई घरे, अकेले ही बाप बेटो करता गांड पटक के। बाबू, उनका चुम्मार के काटत हन काटे, ज्यादा पेंगल ना पा दें, नहीं तो वहीं हम छोड़ के चला जाब ना, दुनो जने ही झगड़बा। और तू छतवा कहाँ ओढ़ाए बाटा? देखत है हम कहाँ पहुँचा ही। अरे बेटवा, आवत है हो। अच्छा बाबू, माने तू एक जने छाता ओढ़ाए कटउबा और तोहका हम ना दिखात ही, चुम्मार काया आधा घंटा हमका ओढ़ाया अब। अरे पोकई बेटवा, बड़ा गजब कहता हो, तुम्हें छाता ना सारे निपोर ओढ़ाई देब। चुम्मार गेहूं काटा, ज्यादा बकैती जिन पेला, समझा कि नाहीं? काट सारे गेहूं। बाबू, तू गया हमार गड़िया मरावे, ऊ मतलब काथी गया तू गांड मरावे, तू हमका ना उड़उबा का? हमका तू पागल समझत है? तोसी अच्छा हम लइके आवत ही जुगाड़, जाने? बाबू, ए बाबू। का भो? कतौ काटे के बहाना भाग त नाई गएन? अरे बेटवा, काहे टेंशन ले रहा? अगर वो सरऊ आज गेहूं न काटेन ने, तो घर उनका रहा देब का सोचत है? गंजब चार लात मार खदेड़ देब, काटा तो मार के। अब देखा बाबू, तोसी अच्छा दिमाग लगाए है, छाता ओढ़ावा चाहे हमरे नपोरे से जा, तोसी अच्छा अब काटब। अरे पोकई बेटवा, रचिक आराम आराम काटा, नाई त खुटिया ने तोरे गड़िया में घुस जाए साले। अम्मई बाबू करबा, निकलबा उनका रब बहाँ। अरे बाबू, का बो? देखत है जौन जुगाड़ लगाए का हेन भैया। अरे यार, अगर मालूम होत ना, हेलमेटवा हम लगा लीत, छतवा तोहे ओढ़ाई दीत, ताकि सार पौबे न करत। जाए बाबू, भैया लइ लेहन, कौनो बात नाई बे। लेकिन बेटवा, हाँ बाबू। देखा था सरवा कैसे उछल उछल काटता, काटे रहा, काट कोलार दे फटाफट। ठीक है बाबू। अच्छा, तू हमसे तेज कटबा, काटा देखत ही हम। बेटवा, ई सरवा देखा था कैसे उछल उछल काटता। हे छतवा ला दा हम काटी। अबहीं बुजरी देखा कुल मुंडा कई बहाई देत है। हाँ बाबू ले। काटा बाबू काटा, अबे हम जानत ही तू गरमान बाटा। अबहीं रतिये में ना गणिये ससिये लेबा तब पता चले। बेटवा, हम चाहे मुँहे सांस ले, चाहे गाड़ी से, लेकिन साले तू चुम्मार गेहूं काटा बस। बाबू, चला बढ़िया भा, तू हमसे पिछड़ा ना, एक्कै साथे कटाई गवा। का पोकई बेटवा, तू बाबू कमजोर समझत हा का? बाबू खुदे तोसे आगे काट लेतन यार, बाकी हम काटत ना रहे, समझे? बहुत दम दिखाया बाबू, लेकिन बाबू हेलमेट वाला जुगाड़ एक नंबर रहन। पता न के साले तोहें बताई दे, ना है निपोर जुगाड़ रहा तोहार। जानत हई बाबू, चला आज झुराई जाए, अब कल आवा जाए, बान्हा जाए। हाँ, तो का बन्हात है ये कल। चला। चला। कि राह चलीला तो टोकेला सोनार। बाबू हो, रच के ही सोहताई ले बैठ के तब चलब, थक गए। सोहता ले यार। जान ला बाबू, उछड़ उछड़ काट देहे न, सरवा पूरा देहिया पिराए लगा बाटइ हो। पिरात तो यार हमरा उबे, गाड़ी के सांस अटकी बा, लेकिन साले पोज बने कहते हमार पिरात ही नाहीं। तोहार साले एक दिन कटवही पिराए लगा। हमरो सब एक देखा, 2-2 साल ऐसे कटवाई करी ने, तब अब तनिको असरा न पड़े यार। अब बाबू, तू लोग बुढ़वा ठहरा, हम लोग लड़िका, तू लोग सब दिने काटे बाटा, का करे पिराए? हाँ, तो इस कहा थिन, नया लड़िका के जंगरा ही ना होत, समझा? हाँ, तोहरे बहुत जांगर बाटे। ज्यादा टिबिल टिबिल ना बोला, समझा कि नाहीं? छोड़ा बाबू, वहाँ होइ जाए बहस। कहत ही, गेहुआ काट बाल लेबे, हमार सदिये करउबा कि ना, ई बतावा। एक बात हमरा सुन ला, शादी होए, लेकिन जहाँ हम चाहब वहाँ होए, तोहरे मन से ना होए। बाबू, शादी होए त हमरे मन से होए, जहाँ हम देखे ही, उही शादी करब। हाँ, त हमरो बात सुना, हमरे जियते जी तोहार वहाँ लड़की शादी ना होए। हाँ, त एम्मे का बाटे, जौने दिन तू मरबा, उही दिन कइ लेबे। साराऊ, इनके बियाहो बरे चली हम मर जाई। देखत है बे का कहता? सही त कहत हन बाबू, जब तू मर जाबा, तब कइ लेही बियाह, वैसे हमहू कइ लेबे। तू साले तोहार दुनो जने के यही नेत बा। स्पष्ट लाइक भाग जा सरऊ, घरा मार छुट्टी हो जाए। ओइसे बाबू, ई बतावा, तोका दिक्कत का बाटे? दिक्कत यही बा, आपन बिरादर ना आए, वहाँ शादी ना होए साले। हाँ, जिन करा, जिन करा, तू जौने दिन मरबा ना, वही दिन करब। चला आवा घरे चली। चला तई समझा, सोहताइ लेन ससुर। हाँ, का करी, यही बात करे बदे बैठे रहे, गरमान चला जात है। अब तू मरबा तबही करब, चला। चल, चल, तो मार, चल। बेटवा। का बाबू? गा रहा गोहुँवै काटै, कौनो जंग ना लड़्या, ठीक है? अगर सोहताइ लेव, जा खाना बनाइ जा। बाबू, एकरे पहिले तू कहाँ गवा रहा? बेटवा, एकर पहिले खेते में गा रहे। हम कहाँ गए रहे बाबू? तू तो गा रहा खेतवा में उछल उछल काटत है। हाँ त बाबू, थकाई नाहीं लगत तोहरे? ना, नाहीं। हाँ त बाबू, जा खाना तू ही बनाई दे। का यार बेटवा, हमहू थका ही यार। का यार बाबू, यही बदे त कहत हई ना, हमरो थकाई लगा बाटे, हमहू बनाउब ना खाना। तू खनवा न बनउबा, त आज का खाबा? सोखई रहबा? खाया जौन खाई के होई, हमहू जाती बाल साल बीन के 2 रुपये के मलाई चाट चौमार सोउबई। साले, का तै चौमार जाए, बना जा खाना। हम ना बनाउब यार बाबू, आई है। अब कही नहीं गाड़ी में चुन्ना काटत है। कहत हई बाबू शादी कराई दे, कम से कम खाना फाना ना दिक्कत रहे, सुनबे नहीं करबे। अबे ऐसे कैसे कराई दी बे, चाहे जेका तै कहबे, वही कराई दो शादी। हाँ, तो रहा बैठा रहा ऐसे। बैठा ना रही, हम जात ही बनवे अपन खिचड़ीन, अगर आया खाए ने, तो मार तोहार गाँड़ तोड़ दे सरऊ। बनावा देखा काहे नहीं आउबई। हाँ, चला सथवा कराल कुछ ने। हम ना कराऊ। ना कराऊ, तोहार खाना हाथ ना देब हम, और का। चला तू बनाया देखा कैसे ना खाबे, तू बनाई दिखावा। हाँ, देखा कैसे बनाई थे, अब तोहे ना देब सरऊ, कहू।